No, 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 no. कौन घर है? बाप रे बाप। अरे बाप। ए, सुनत हा? का हो? माई हमार फोन केहे बा, चला आज कुछ देवइये बा, लागत बाटे चोरी वोरी बनवाए होए। चला। कहाँ, कहाँ चली? अरे अपने नैहरे चलत है। ओही दिन त लियाए गऊ, गिरत परत गऊ, तबो ना पहुँच पाऊ। आज कैसे चलबू? बतियाए हऊ का अपने ननदी में? अरे, अब है फोनवा आए, हमार भौजइया का तुरंत ही आवा, तोहे विदाई देत है, तोहार भइया कुछ पठाए हैं। यानी भौजाई से बात कइ ले हऊ आज? और का? चल त फटाफट चला निकला। चल। लेकिन आज पहुँच जाबू ना? हाँ। और केहू करे ना? जानत हा बेगही का करे ले चलत है? हाँ। जवन कुछ दे भौजइया ही भर के लेके आई, सोना ही ओना देत है। अरे, चला। बड़ी भारू बा यार, का का रखे हऊ? इहो हमार बेगही ले लेता। कुल हमही ढोई, तू खाली वैसे चलबू, देखावे भी द्या। ढोवहिन बिना हमार भैया इतना पैसा खर्च किए हैं। चला, आगे आगे चला, हम आराम चला, जाने जनाए कि जीजा मानत है। लागत ही कुल हमरो घरक चोराए लेब का कुल? अरे तोहरे घरक ना चोराए है, तू ले चल बने। हमार भैया देखिए कहीं हमार जीजा हमरे दीदी बहुत मानत है। चला। चल लरवा लरवा तक ना छोड़े है का रे, ई कुल भल्ले है। ई तोर बेगिया केतना वजन बा? अरे हमार भतीजा का खाई है, बड़ी वजन बा। अगर तू लाद के ले चलबा ना, हमार भाभी देखी बहुत खुश हो जाई, कहिए हमार नंदोई हमरे नंदिये के बहुत मानत हाँ, चला। चला तो तोहार तो जांगर जरि के बा। साइकिलिए से चलब। अरे साइकिलिए तो ठीक बा, बिदाई उदाई तब ज्यादा दही जनिए कि पैसे वैसे बा। कहा तो बिदाइये दिमाग रहत है, हमरे सेवा सत्कार पर ना रहत, हम बाहर में बैठ के बिने पनिये के झुराई जाई। बिदाई न पावा न तोहार मुँह टेढ़ रहत है, हरदम मुँह टेढ़ के चला आवा तो कहा तोर भौजाइये देहस नाई कुछ। चला देखत है का देत है, चला। चला, हे अखी साइकिलिया तू ले ले, का हम लेहे चली? ओमा हवा ना बा, अब ही दुनो जने एक्के से चल जाए, पकड़ा। तोहरे का बा कुल, तोहरे जरे बा, तोहरे कमाई में धुएं फूटे बा, दुनिया फोर व्हीलर, दो चक्का, टू व्हीलर से जात बा। और तू पकड़, अब पकड़। तक हमें साइकिलिए से लिया बकवास जिन कर, जौन तोर बाबू देहन उहे तो बाने। हाँ, बाबू मार देहे हैं। बाप रे बाप, इतना चिल्लर उल्लर डाले बा। चल, बैठ पीछे। गिराया जिन देखा। नहीं, बैठ। आज रात से खाना खाए है, गिराया जिन। पिसुआ तहु मारे लागी का ऐसा जौन हम लिया रहे देते? नहीं राजू, हम जोन्हरी की रोटी खाली खाई के। अरे मोरी माई रे माई। तोरे दम ना का हो? चला हो। चलत हई हो, अगर आज रास्ता भुलानू ने, तो मुँह खपस देब तो है ना, निपुरिन जाबू। अरे। ए हो। हाँ? अरे गोधनपुर बजरिया से मिठाइया ले लू, भुलाऊ जिन। अच्छा, हे कि पचरा गावत चलता हो, एक ही गाना सुनौता टेप ओप ना जाता। गावा हो। का गनवा गाई? अरे गावा राजू, टिकुलिया, टिकुलिया वाला गाई दे। गावा गनवा हो, गाना हो ना कि गावा सुनावा चलता राजू, एकदम बाजार उजार ना आए सुने कान में। बोलै सुगन पछताए डरियन पे। बोलै सुगन पछताए। जानी उड़ी ग, ना जानी गिरी ग, ना जानी यार हर वातर दब। No, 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 no. अबहीं आधा रास्ता ना पहुँची, पलट जाऊ। नदी के आड़ू पता न कैसे साइकिल चलावत है, हमें खून ही नहीं है। अरे जब ई खड़ी होए तब तोके पकड़ब। हमें यार तो खून ही नहीं आया, जौने हमार भौजाई पहुँचते हरदी तेल लगावे। अरे राम। हरदी तेल लगाए तो लगाए, हमरे आय, नदी ग्याड़ू हरदम हमें गिराई देतन, पता न कैसे साइकिल चलावत है। अपने माई काजू वाजू ले रही है, विन छीट छाट जात बा। धन्य हो भगवान, कैसे दुल्हा के हो जिंदा। चल बैठ। एक तो साइकिल दूसरे बीस दाई पटक देत हन हमें। मिठाइयो उठाइए लेबी, ले लेबी। मिठाई क्या लेबै, तोहरे कमाई लाख लाख चला, दू पैकेट बिस्कुट ले ले। दुई पैकेट बिस्कुट ले लेबू। तब का? पैसा कुल चोराए चोराए धरे हो, का करबू? नैहरो मार बेइज्जती कराए देबू। अरे तब का? नैहरो मार बेइज्जती। ए साइकिल पे लियाई जात हन, आए बेइज्जती होता? बेइज्जती होत बा। बाबू दे दे होतन, कह दे तू फोर व्हीलर दे दे होतन, लियाई चली। हरदम बजबे करत है। आवे ना तो साइकिल में। अरे पहुँच गए हो, पहुँच गए, पहुँच गए, पहुँच गए। यही खड़ा है हमार। No, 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 no. कौने मनई के लगे बियाह कइ दे हऊ, हरदी तेल तुरंते पीस के लेके आवा। आज भाई का तो है। अरे देख। हऊ गिराइ देहेन, एनहू क उठावा। अरे उठा, उठ जा, उठ जा। अरे राम। हे उठा हो, हे। लइ लिया, हम लइ लेते हैं। अरे राम रे राम। उठा, काजू कतरी वाली मिठाई भौजी लेके आई हैं। अरे बाप रे बाप। उठा, उठा, उठा। अरे तै तो, हम तो कहीं कुछ अरे का बेइज्जती करावत हा, रान पड़ोसी हमरे सब देखत होए, का कहत होए? खियौतू ना का? दूध तोरे दुइ भैंस लागे, दूध ना देतू का? अरे रानी, इनके माई के मारी जब बचे तब ना। माई के मारी? कुल भाई रेल के अपने हीच देत हऊ, कुल खाए पी जात हऊ, माई के मारे। माई के बदनाम करे हऊ। अच्छा, देखा था, ये लड़त हन। जब ये ससुरारी माई के लड़त हन, समझ ला कितना वही हमसे बाजत है। खड़हरवई रही कि तोहरे? ला। आई है बेइज्जती करे राजू। और काहे ना रुके? हम तो ओहर निकरत रहे, हम तो कही ना हो, हम तो कहे कुछ बदला बा। ये हमार घर हो। सेहरवा बांध के आए रहे, भुलाई गया। जान थो भौजी, का भा? सोचत हन दुनिया विकास के होए करे, नैहरवा वाले घर और बनवाए ले होइए। तू तो खाली फैशनवा ही करत रही। अरे काहे ऐसे कहा था? उ भैया तोर पैसे ना भेजते। देखत है बड़ा बड़ा झुलाए बाटू बिना पैसा भेजे। अरे गोल्डन के हो यार, 10 रुपये कनिया लइके आए हैं बाजारे से हम। तब ये 10-20 रुपये के खाई खाई मेरे भैया पता है, कनिया फोन करे रहा, बिजी बतावत रहा, बतियात है दूसरे से दे, दूसरे के देथन कमाई के। अच्छा। तार भैया। ज्यादा बोलत हऊ भौजी तू अब। ज्यादा का बोलत बहिनी, जौन करत हन उहे बोलत हई। अच्छा, बेगिए छूत नाहीं? ले आई, देखत ना हो, बिना छुआ न ले रहे। अरे, हम अपने माई के मर मसाला लेहे रहे, तबे के हाथ। कहाँ है के हे हो? का हो? तोहरे भौजइया देखते खटिया उल्टी कई देस का? अब बहन देखता हमार भौजइया सोफा बैठा है। ए जीजा, ऐसे काहे कहत है? आओ बैठता ना। देखत हई उल्टी बा, तो हम डंगरऊ बोलत हऊ बहुत। देखत है? ओए, ए दीदी, कैसे बोलत हन जीजा हो? खपचावा फरसक नहीं, दांत में बोलत हन बड़ी बड़ी बात। अरे, ऐसे जिन कहा तोहरे दुआरे आई बाटेन। का करी, हमें कहत हन तो का करी अब हम? चला। ए बूढ़ा। एक बिगहा खेते गेहूं खाए नहीं आवत हो, और मांस ना चढ़ा तो कौआ खोदे भरे के मांस ना ब्या। तोहरा उतना चढ़ी, जैसे गरहू वैसे रह जाऊ। ए बूढ़ा निकला हो, जब रखो दई दे ले जाए। आ है बड़का बैग लइके। अरे हमार बिटिया आ गया। अरे का हाँ, बहिनी? और माई कैसे हो? अच्छा ही है बहिनी, तू कैसे रहो? हम भले है, बैठे माई बैठे। अरे इतना जहर बैठा, बोलत बैठा, बा बैठा, तोहार तनी दूध पतोह। पिवाऊ, बैठा। इतना जहर तोहार पतोह बोलत बा, तोहे थोप नहीं आवत होए। हे ना दियाड़ी। का हो? माई आई, हमरे माई गड़बड़ो धर बा। अरे बियाहवा के तैसे ना देखे रहे हो। इतनी थक गई का, हम तो भाई बाहरी हैं। ऐसे ही आइए सब दिन। तोहरे माई की नहीं, हमार माई चोराई चोराई थोड़ी मस्कत है, हमार माई पूरा परिवार चलावत है। तोहे हरदम माइये हमार गड़बड़ देखात, का करी, गोड़वा धइली? अबे पूछत है राजू, का बेइज्जती कराई दिया? अरे हे। बुद्धिया ना रहा, पढ़े ना रहा का? का बियाहवा करू का देख के तू? सुना, सुना, जाए दे। ये बियाहवा तोहार नहीं, हरदिया लगाए दे। ये तोहार बूढ़ा के हैं। हमरा बूढ़ा कहाँ कहत बाटू तू? देखे तू रही हो तबन करी ना। अरे का बताई, फोनवा में बतिया बतिया समझ नहीं आ पाए। तई हरदी लियावा लगाई दे, बिटिया घाव लग गए। हरदी लगाई दे? का है होई? तू मरचा पीस खाई दे। ऐसन जिद करा, तोहर माई ऐसे करी ही। हमें लागत तू का करी, ऐसा जरजराता है। हमें लागत तू छिपावत हो, तोहर पेटवा रेतत होए। ढेर बोलू जिन जानू। लहो खा। का मंगाए हो? अरे। पेड़ा मंगावत रहू? अरे जेकरे दुआरे जौन मिल जाए, बढ़िया जाए, ऐसे जिनका नाई कहीं। खाए, खाए, खाए ला ना, ले जाई रख दे, हमें लड़कियां हैं, खाइए, रोवत रहा ना दे। कहीं छुछ माछर हो, खाए ले। अरे नहीं, जौन तू बड़ी बड़ी फेंकत रहू, कुल आई गए उन लाइन पे। अरे अब भाई, हमार भौजैया हमें आड़े आड़े देखाए, तोहार साइकिल देख के ओकर जीत जुड़ाए, का खियावे। कुल खाई जाई। कमाता माता नहीं कहा तू, जीजा। डंगरो ज्यादा बोलू जिन। दतवा तारे कई मार टूटू जाई अब भाई। डंगरो कहा जिन। एक बखान बहुत करत हो। अच्छा, कुल खावा का तू? तोहरे घरे में ऐसे न कौ दुल्हन है, देखा के तनी बढ़िया मार भौजाई बा। खाइत ना उ कुल। हे माई, पूजा उजा करत रहू का? बड़ी नीक दुल्हनिया बा। अरे, हमरे नसीब में नीक मिली रही बिटिया, अब ओनाही देवता हैं। हाँ, नीक है ना? देखा, माना करा। कुल खाबा का जीजा? दुलार के मन नहीं बढ़ाई दे, तनी हो, बहिनी हमार रोवत रही। हला ले जा। हला अंजल, न्या, न्या बहिनी। ला, खाई ले। रोऊ जिन, जा। जा खेल आवा, जा। बिटिया तोहार बनी ब्याह हो, तोहई सुखान हो कैसे? उहे बिटिया के माया के मारी भेजबे करत हन, जौन भेजत हन। हमें भी ना भेजत हन। अरे सास के अपने तड़पावत हईं, सतावत हईं, भगवानो सराप देहन, गलि गईं। नाही भैया, ऐसे जिन कहा। हमार कुल देखा था, खेती गृहस्थी थामे हैं, त दंगराइत जाबे करी ही। अरे का हमें तब देख के जरत हन, पहुँचते क्या हन, मिर्चा ना दे दे। भौजाई जनबे करत हूँ, अनवादी होत ही। अनवादी होत ही। पनिया में लागत बा, नमक उमक नाय, का नुनखार आवत है। ता भैया जो नरवा खना गया है नेखे। हाँ। गन्हाबे करी पनिया, हम कैसे पी गई पूछा? हमें तो लागत कुछ कुछ मोदी वाला नमकवा डारे हऊ। ढेर बोलू जिन जानू, पियत बना पिया न रख दम लग जाई। अरे का रानी, तू बोले के सहूर सीख ले तू। ऐसे अपने हमरे परानी के आगे हमारी इज्जत उतारत हऊ। जइहें कुल अपने महतारिये भौजइये से कहिहें। फेंकत रहू ना। हमार भौजइया एम बा, हमार भौजइया ओम बा, हमार भौजइया पूरा घर संभारे बा। देखावत हो तोहार भौजइया अपन पावर हम का हई। ए बूढ़ा उधर रेलत होए रोज, बूढ़ा जौन बोलत हईन उनकरे ओरी से। अरे नाही को हो मम्मी, तोहार सेवा ना करी था। नाही सेवा करत हू, तई बिटिया दमाद आए हन, उन्नौ तनी देख ताक कैला। अब करत बाटी का करी, अब तई मानते जर बोले लागिन, हमरे लग गए गुस्सा, त का करी बताओ मम्मी? अब इज्जतिया तनी बनावा, का करबू, दुआरे आए हैं तो कहो हे, मिठाइया उठाइया त ना लिया का दीदी? अच्छा, कुछ लेके आवत। इतना इतना रुपयो दबा के धरे हो, कहे खरीद ले, मिठाई ना खरीदे के दिहिन। कहा कि दुई पैकेट बिस्कुट लेके चला। हमारे भौजइया के पास बहुत रुपया बा, ये नहीं मिठाई ना लिया। दो चार दिन रहा भौजी, हम तोका खरीद मिठाई खियाई देब, हम भुलाई गए। भुलाई गऊ? हाँ। तब इज्जतिये ना बनाई मन करत तहार, हटा, रहे तो तू खाऊ जात है तू सभे। ले, जवन मिला रहा, उहो चला गया। एक महीने अगर हमें रोक लेतू ना, तो नहीं हम भगाइन दे, कितना जहर बोलत हैं। अरे भगाई देबू त हमार घरा तू सुन कई देबू। कैसे हमार पतोह बाटे है, तू आऊ बगदावा, बगदावा जिन बिटिया, पतोहिया के हमरे रहाई दे। अच्छा, हे का हमका देबू जाए लागब त? हाँ, ले लू, तनी उन्ना जाने। अच्छा, चला ठीक बा। जान जाए ना तो तोहे अबहुन देंगे। इहौ दे दहु। हाँ, दे दे। ई के बनवाए रहा? अरे, उहै बनवाए रहे। तोहै मानत हाँ। नहीं देख जा। हाँ, हमें मानत है। अच्छा। चला, त तोहै मानत बा, बढ़िया बा, तोहै मानत जान, हमहू मानत बा। चार छह दिन रहबू का, वहाँ चलत हऊ तुरंत? अरे, एक आध महीने रहब, एक आध महीने सुने तो दुल्हनिया जर तो न जाए। नाही, नाही, जरे न। तनी काम खूब करवाए, अपना बैठ जाए, इतना दिन थकी मान बा। करबू न, करबू न, उहू ना करतू, इहू ना करबू। माई हूँ काम करी रे। एक कई आखर सुने रही फोने में कि अमैया हैं, तब स्कूल गोबर धई दे, कहत अही तकही। हाँ, आए रहो हमरा यहाँ कुर्सी तोड़त हू। अब मजा छनही तोहार बहुत सही करही। कुल धान बलिया है, कहत रही दीदी यहीं सही ही। हम तो इनके माई से खुदे पथवाई थे, अउ आई ही तोहार गोबर पाथे माई। त का करबू, जब से फोने में सुने सब दीदी आवे आली हैं इन्हें, अरे हमहू के आवत ही परेशान करी, हमार सड़िए लुगवा त लेके यहीं कम से कम गोबर ही पथी ही। अरे राम, उहू इहे जरन बा, कैसो जो छोड़वाई के इनके माई से पथवाई थे, और तोहू गोबर ही बतावत हऊ। कहन ओकर नैहरे विदा कइ दे तू, हम आराम से खाई ओई सुझाई जाई तब जाई। नैहरे विदा कइ दे ने, तू उहू थकी मान आई हो, फिर चलबू चूल्हिया में, फिर एहरा देखबू, तोहे केतना हम का करबै करब। अरे चार छह साल के गोबर बचाए के करे बिना धरे रहा करा, हम तो यही चाहित है। जैसा हो बैठिए हो, चलबू कुछ काम हम करवाइबू। तोहरे धसक होई गया, एक बिस्कुट खियाए दू, जानत हो बड़ा निक काम कइ दिहे। अरे 5 रुपया के लिए आए रहे। का चाहत हऊ त? 5 रुपया के लिए आए रहे हऊ त। देखा दुबारा आई गई, चल तू करवाई ले तू। काऊ करवाई ले? अब हम खेते में साथ हई, तू हमका पनिया दे दी, पी ला, पी। सबेरे में मेड़ी गोड़त रही, जाबू गोड़ाईबू। तोहू पतोहिए कोर्स बोलत हूँ माई, तोहू अरे त बिटिया, जे दिन रहत, ए दिन ओकर साथ दे दे। के चार दिन कहा था, हम तो यहीं एक दिन न रहब, आवा चली। एनहु पतोहिए के मानत ही। निकेर के कुल बड़प्पन तोहार। अरे का करी, अब ना ऐसा समझे रहे। हम तो बियाह हम जात हई, तू एक महीना ना, अभी एक साल रहा, हम जात हई। अरे, अरे, काहे जात है? नाही, अब हम ना रुकब। अरे, बैठे, बैठे। नाही, हम रुकी ना सके। पकड़ा, हाथ में आई नहीं। नाही, नाही। नाही, ये ना कराऊ। तो हम पतोहिए के ज्यादा मानत हूँ। पतोहिए के ना, बेटउआ हमार ना इतना काम बिढ़ाए देहे बा, हमार पतोहिया बेहबल हो जाए त कहे बिटिया आ जाए, कुछ साथ दे दे हमरे भाई पतोहिया के। अच्छा, विदाई उदाई दे, हमार तोहार मिलन होई गे, चली। कहो, दे माई। दीदी। अच्छा माई, एक महीना रहता और ज्यादा देबी? हाँ, देबे करब। अच्छा, ये माई चैनो बनवाए है ने? हाँ। चला ठीक है, चल माई। जान दे। चल, अच्छा, चल। जीजा मंतर अंतर ना का तो है, छोड़ के चला। अच्छा, उठ जा। अरे, बड़ी भारी अच्छा, हौ। चली जाओ ये पतरका। कुल बड़ी भारी हौ, सही में बड़ा मानत हमका है। पहुँचते भूजत हौ, हमरे माई के पता न कितना भूजत पूछा हौ। तू ना अपने माई से कितना भूजित है। भूजत होबे करबू, बहका ले हौ। चला मनई में गोबर पाथा रखे है, उठा। गोबर पाथा। उठो। गोबर ना तोहर मुँह से दरियर देव सही हो जाबू। चला, हमरे दर्राई नहीं, तोहरे दर्राई। चला। तोहर भैया लागत कमाए उमाए देत नहीं। देखत हौ कितना बड़ा बड़ा अपनो लटकाए बा। मन बहुत बढ़ाई दिए हौ। जाए दे, जौन नाच बा हमार तौन तू ले लू, तोहे दे देबे, जाए दे, उन्हें बताऊ जिन, तोहे दे देब कम से कम। अच्छा माई, अब तो गए, चल हम एक महीने रहब, तोर काम वाम करवाएब, का करी, अब आई फंस गए। चला बिटिया, चला तनिक अपने भौजाई के हेल्प कर। चला, चला हो, तू खुश हौ ना? हाँ। हाँ, हम बहुत खुश है। चला, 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 तू अब आवा, चला, आई हौ, एक महीना कम से कम रहा आराम से। अपने, मम्मी। हाँ? बनवाई रखे रहू का दीदी बिना? अरे बिटिया, ओके बहकावत है ना, तोहार साथ ना दे, काम वाम ना करे, हाँ। हम तो कहे सही में दे रहा। अच्छा, चला आवा, चला। चला।